घरे तो मिल गवा धान। हाँ बच्चा। तो ऐसा है कि इतने धान से का होए वाला? बप्पा हो। हैं? कुछ भड़भड़ात है वहाँ। का भड़भड़ात है? बच्चा पन्नीलाल। हाँ बाबा। सुबह चलत चलत थक गवा के, गाँव ना देखान, मगर ये सामने गाँव देखात है। चलो पहले यहाँ अलख जगावा जाए। हाँ, तो ऐसा है, चलो बाबा, ना हो तो यहीं शुरू करा जाए। हाँ बच्चा। क्योंकि चलत चलत तो हमरो बहुत हालत है खराब, यहीं गाँव में अलख जगाए लिया जाए कुछ। हाँ, लेकिन बाबा, बात ऐसन है। का बच्चा? कि कुछ छोड़ छाड़ के एका तो रम्हाई लिया गया है। हाँ बच्चा। आजकल जानत हो कि आदमी कुल बहुत होशियार हो चुके हैं। हाँ बच्चा, तोहर उमर दूसर है, हमन के उमर दूसर है। है बतिया। तो हम हिसाब से अपन गाँव महिया चेतावा जाई। हाँ बाबा, तो यही कहन है कि उमर कुछ दूसर है, हमरे के कुल रम्हाई लिया गया है, जानकारियो उतना ना है, लेकिन चलो देखा जाए। हाँ बच्चा। भगवान मालिक है। चलो यही गाँव में चला जाए बच्चा, बहुत भक्त हुई है। तो पहला घर ये है, तो भक्त के दिखात है, तो पहले ही चेतावा जाए, पहले चला ले जाए, आगे चला जाए। चलो बाबा, यहाँ लग जाओ। अलख निरंजन बच्चा, अलख निरंजन। निरंजन बाबा। और? और भक्तराज ठीक है? हाँ, ठीक है, बढ़िया बाबा। सुबह सुबह हमरे कहन भक्तराज के घर है, लाओ कुछ दान दक्षिणा करो बच्चा। अरे बाबा, अब तोहरे का काव दान दक्षिणा दी, तोहरे तो वैसे हट्ठा कट्ठा देखात हो, चाहो तो कमाओ बढ़िया रुपया। अच्छा चेला, समझाओ कुछ। बच्चा ऐसा है, देख, हाँ बाबा। सुबेरे सुबेरे एक जून है, अब आए हैं बाबा दरबार में तो कुछ दक्षिणा होत है। अब बाबा कई जन का दक्षिणा दे, दिना भर में 50 जने आवत हैं। बच्चा ऐसा है कि जो पचासों आवत हैं तोहरे नगर मा, उस सबके बात कुछ अलग है। हाँ। हमरे जौन बाबा हन, हमरे कुछ दूसरे टाइप के बाबा हन। वही तो कहन तोहरे हट्ठा कट्ठा हो कुछ। हे बच्चा, हमरे सब बचपन में सधुआए गए, नहीं सब ना जाना जाता, सिर्फ राम में रमान। हाँ। हाँ बच्चा, देखो दियो। नहीं तो बाबा अब ना है कुछ तब का बताई, नहीं तो दे नहीं देते। अच्छा सुन बच्चा सुन। हाँ। ते दे चाहे ना दे, हाँ। ई बताओ कि जो तोरे गौवा में यहाँ ई जौन बड़का घरा बना है, हाँ, गौवा में ना। हाँ, वो केकर होए? प्रधान के होए। प्रधान के होए? हाँ, प्रधान के होए। हमरे यहाँ प्रधान है हमरे गौवा के। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ। तो वही हम जैसे आवत रहेन गाँव में तो पहले वही देखान घर, तो हम कहन ला पूछ लिया जाए। हाँ। क्यों बाबा? हाँ बच्चा। हाँ, तो ऐसा बच्चा तो ठीक है, तभी है लड़का, हाँ। तुम ना हो तो चला जाए कोनो दूसरा घर देखा जाए। चला, एक गार्जियन है ना, बच्चे हैं। चल बच्चा, ठीक है। ठीक, ठीक बाबा। खुशी रहो बच्चा। हाँ। बाबा। हाँ बच्चा, चेला। इससे बोहनी तो खराब हुई गवा। हाँ बच्चा। तो ऐसा है कि का करा जाए, बताओ कुछ। बच्चा ऐसन है, बहुत दिलदार, बहुत भक्त गाँव में परा है भाई। चलकर अलख जगावा जाए, राम तो दियबे करी है हमरे सबका। चलो बाबा। अलख निरंजन बच्चा, भक्तराज ये दरबार में क्या है? सीताराम बाबा। सीताराम बच्चा, सीताराम। ला बच्चा, कुछ बाबा के सेवा सत्कार करो, कुछ ले आओ दान दक्षिणा। का लेबो बाबा, धान लेबो, चाउर? ले आओ बच्चा, ऐसा कि धनवे ले आओ, धान के सीजन है, धान मिला है। धान लाओ बच्चा, धान ले आओ। ला बच्चा। ले, ले लो बच्चा। जियो बच्चा, जियो, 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 जुग जुग जियो। आनंद रहो। बाबा। हाँ बच्चा। एक घरे तो मिल गवा धान। हाँ बच्चा। तो ऐसा है कि इतने धान से का होए वाला है? हाँ, वही तो थोड़ा मोड़ा मिला है। कुछ ऐसन दिमाग लगाओ कि इकट्ठे कुल मिल जाए। एक बात है बच्चा, जौन पहला घरा आवा गया रहा, लड़कवा कहिस रहा, प्रधान वाला। हाँ बाबा। चलो वहीं अलख जगावा जाए। चलो। हाँ बच्चा। चलो वहीं देखा जाए। बच्चा पन्नीलाल। हाँ बाबा। देखो तो प्रधान के घर। हाँ बाबा। भगवा मय है। बहुत बढ़िया घर बनवाए हैं प्रधान जी। चलो, कुछ आशा है कि हाँ मिल जाई। भक्त मूर्ति देखात है बच्चा। चलो बाबा। बाबा। हाँ बच्चा। बड़ा बढ़िया घर बना है। प्रधान जी का गोहराई। अलख निरंजन बच्चा। अलख निरंजन बच्चा। बाबा सीताराम। सीताराम बच्चा, सीताराम। ला बच्चा, कुछ बाबा के सेवा सत्कार करो, आपके दरबार मा आवा गए हैं। ठीक है बाबा जी, संत आए हमरे दरवाजे पर, बहुत अच्छी बात है। आप लोग के दर्शन सुबेरे सुबेरे मिला है। हाँ बच्चा। आवा जाए, आसन ग्रहण कीन जाए। हाँ बच्चा। आओ बाबा, बैठो। बैठा जाए। चेला। हाँ बाबा। पधारो। हाँ बाबा, हाँ, थक गए बाबा, आज हम चलत चलत। बच्चा, राम नाम मा बड़ी कठिनाई है बच्चा। वह तो जोग ऐसन है कि तो बाबा जी, शुभ स्थान आप लोगन के कहाँ परी? बच्चा, ऐसा है कि हमन के शुभ स्थान के कौनो ठिकाना ना है। अच्छा। जहाँ साँझ वहीं सुबेर। अच्छा, अच्छा। हाँ, संत के कौन आपन संझा भय, दुई ठो भौरी लगाओगे, खाओगे, पेट भरा, आपन विश्राम करा गए, सुबेरे फिर आपन निकल लिया गए हिलंग हिलंग। तो ऐसा है कि आप प्रधान हो। हाँ? बाबा, आप लोग कैसे जानो कि हम प्रधान हैं? बच्चा, इतने ना है, बाबा हमरे जो है बहुत आगम जानी है, सबके बारे में सब पता है, सब बताए सकत हैं। इतने ना है, हमरे बाबा बतावत रहे कि जौन ई सब नलिया है, सड़क खड़ंजा जौन बना है, सब आपे के बनवावल हुए। अच्छा, महाराज जी बहुत सिद्ध पुरुष हैं आप। हाँ, और बच्चा, ई जौन घर तोहार है, बना है, ई सब पहले ही बना नाहीं रहा। अच्छा, अच्छा। सही है ना? हाँ, बाबा के ये अबही असो बना है ये घर आपके। चेला। हाँ बाबा। प्रधान चार चक्का भी ना है। हाँ बाबा। देखो बाबा, अब प्रधान के चार चक्का आइ गवा है। हाँ। और इतने नहीं, हमरे हिसाब से प्रधान जौन है, प्रेजेंट टाइम में तो प्रधान हइये हैं, आवे वाले समय में भी प्रधानी लड़िहैं। और जीतेंगे। और जीतिहैं। तो बच्चा, ऐसा है कि अब देर ना करो, कुछ हमें का सेवा सत्कार करो, अपन चला जाए, अभी बहुत दूर जाए के है। हाँ बच्चा, और आपका आज ब्लॉक भी जाना है, जाना है। बाबा बड़ा पहुंचा हुआ लागत है भाई। हाँ बच्चा, अरे बाबा हमरे आगम जानी हैं। बहुत, ये तो पूरा हमारी हिस्ट्री बताए दी। मेरे माने कुछ बाबा के अंदर दैवी शक्ति है। हैं? बाबा दान दक्षिणा तो देख लियो, बाबा का ना दोबारा फिर। तो बच्चा, का सोचत है बच्चा, लाओ कुछ दान दक्षिणा दे, हमरे चला जाए। अच्छा, अच्छा महाराज जी। हाँ, लाओ कुछ दान दक्षिणा दियो। ये फंस गया। हाँ तो सरकार। बहुत दिलेदार प्रधान। हाँ बाबा। बहुत दिलेदार। अरे भगवान सब दिहा है, सब भरा जरा है। वाह प्रधान, वाह, वाह, वाह। भगवान कल्याण रखे प्रधान भैया का। चेला, रखो एका। अच्छा बाबा जी, अब आशीर्वाद दियो। बाबा आपके हम भला करें बाबा, बाबा आपके हम भला करें बच्चा, चला जात है। बच्चा। हाँ बाबा। प्रधनवा बड़ा दिलेदार ठहरा। हाँ बाबा। अरे ऐसे मिल जाए दो चार चेला तो 4-5 दिन चाहे मांगो चाहे ना मांगो। लेकिन बाबा, कल्याण। हाँ बच्चा। एक बात है। हाँ बच्चा। कि मिल तो गवा है। हाँ बच्चा। ऐसा कुछ काम करो कि कोनो पता ना चले कि हमरे ढोंगी हन। ये भेसवा देख के बच्चा ना बताई, जान पाई है। हाँ, तो वह बाबा, चलो। नहीं, चलो, पोल खुल जाई तो दिक्कत हो जाई। हाँ। बच्चा चेला। हाँ बाबा। इहो बड़ा घर देखात है। हाँ बाबा। आशा है कि कुछ मिल जाए फिर दरबार में। चलो देखा जाए। अलख निरंजन बच्चा। अलख निरंजन बाबा, अलख निरंजन। बैठो। हाँ बच्चा, बैठो। ला बच्चा, कुछ बाबा तोहरे दरबार में आए हैं, ला कुछ दान दक्षिणा। संत के सेवा करो बच्चा। बाबा तो कुछ देखते हो कि खाली मांगते हो? नाहीं बच्चा, जौन तुम्हें देखाए सुनाए हुए, बाबा से हमरे देखाए सुनाए लो, अब तोहरे बारे में सब बताए दिए हैं। अच्छा, अच्छा। हाँ। हमारा हाथ देखते तो बाबा। दिखाओ, देखो बाबा। बच्चा भाग जा रहे तू। अच्छा बाबा। अरे दुई शादी लिखत है बच्चा। अच्छा, अच्छा। ओह नो! वैसे बहुत खुशनसीब देखात हो। एक बाजी पानी बूड़े से बचे हो बच्चा, वो है? हाँ, हाँ। एक्सीडेंट से भी बचे हो। हाँ। और बाबा, एक बात और बच्चा। हाँ बाबा, बताओ। बहुत खुशनसीब देखात हो तू। अच्छा, अच्छा। हाँ, दान बहुत करत हो। अच्छा, अच्छा। हाँ। बहुत भागशाली हो बच्चा। अच्छा बाबा। बहुत खुशनसीब हो। अच्छा, अच्छा। प्रेम से अगर के कह दे तो पैसा वही सब। बाबा सीताराम। सीताराम बच्चा, सीताराम। का देखाओ तो भैया, ये सब ये तो का देखा, बाबा ये तो का देखा। इनके भविष्य। भविष्य? तो बाबा, हमारा तो एक कष्ट रहा, दूर कर दे तो। का बात है, चलवा पूछ तो। कौन कष्ट है बच्चा तोरे? हमरे घर में बड़ा संकट है बाबा, कोनो उपाय लगाओ तो ठीक। तो ऐसा है बच्चा, जब तोरे घर मा कष्ट है, हाँ, तो कष्ट दूर होइ जाई। ऐसा है तो जाओ माटी ले आओ। तो बाबा, हम मटिया ले आई, मटिया नहीं बा। हाँ, माटी ले आओ तो देखा जाए कि का कष्ट है बाबा। हाँ, तब जान मिले, माटी घर के कष्ट है ना। हाँ, जा बच्चा, ते जा माटी ले आओ। बाबा, ही लागे, हम जाए थे मटिया, देखो तब तक इनके सबके। हाँ, ठीक है। ठीक, ठीक, जल्दी आओ। जा बच्चा। ले बाबा। बच्चा, लक्ष्मी तोहरे बहुत दक्ष रहती, दन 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 हमेशा हाजिर रहती। अरे बाबा। हाँ बच्चा, बहुत खुश। बाबा, ले मटिया लाए हैं, के देखी, आप देखो कि चेलवा? ऐसा ना है बच्चा। हाँ। हमरे चेला का देव, पूरा चीज हम बता चुके हैं। तो आपके चेला जान जाए सब। हाँ, आप देखो। बच्चा। ला बच्चा, तो हमें मटिया दे। ठीक है बाबा, देखो चाहे जे चेला देखो। देखो, घर द्वार बाहर, दीन डाबर, हाथ बात का सब देख लो, क्या बात है। ऐसा है बच्चा। हाँ बाबा। कि तोरे घर पर बड़ी कष्ट है, एमे देखात साफ साफ। हाँ बाबा। कि जौन तोर मेहरारू ही, हाँ, हाँ। वो तोका कुछ ज्यादा मानत नाहीं ही। नाहीं बाबा, ऐसन तो कुछ ना है। सुन, अबही एमे और कष्ट है। बताओ बाबा। जौन ये जौन लड़के जौन हैं तोरे, हाँ बाबा। वो तोर हुए नहीं, पड़ोसी के हुए। का कहा तो बाबा, ऐसन कुछ ना है बाबा। हे बाबा। का बच्चा? ऐसन है कि जौन ई मटिया हम जौन लायन आपके यहाँ दिहन, हाँ बच्चा। ई हमरे घर के नाई हुए, या इनके घर के हुए बाबा। कैसे ते हमरे घर के मटिया लाए? तो बौरावा कहूँ बाबा, हमसे कहिन ना कि अपने घर के ले, हमसे कहिन माटी ले आओ तो हम माटी ले आए। हाँ बच्चा। तब और कहो। गड़बड़ दिखात है माहौल। हमसे कहिन माटी ले आओ, माटी ले आए, कहूँ हमारे ये कहूँ नाव लिख के कहिन ना कि नहीं तो अपने घर ले आओ तो हम ले आए। पोल खुल गई। कैसे लाए तू हमरे घर मटिया? कैसे का तू जान नहीं पाओ, ये सब ढोंगी बाबा है, तू बौरावा हो। ये कुल है ढोंगी बाबा। तो पकड़ो। पकड़ो का? वो देखो, भाग गए, भाग गए बाबा, भाग गए, पकड़ो, पकड़ो। ए बाबा! बड़ी मुसीबत। बाबा। हाँ चेला। आज तो बच गवा के कोनो मेर के। हाँ। नहीं तो अब्बे कुल कूद डरते अब्बे। हाँ, पोल अब्बे खुल गए रहा चेला। तो ऐसन है बाबा। हाँ। कि हमरे हिसाब से मांगे खाए कुछ हुए वाला नाहीं है। हाँ, तब? अब कुछ ऐसन हाथ मारो कि वही लागे आपन काम होइ जाए और ये कुल उतार उतार के फेंका जाए। ये एक बात हमरे दिमाग में आवत है। बताओ चेला, बताओ, तहीं बताओ। कहो तो बताई। बताओ। ऐसा है बाबा कि गांव बड़ा ठेहार है। हाँ, गउँवा तो बहुत धनी देखात है। तो ना हो तो राती वाला कुछ काम करा जाए। और रतिये में आओ, आओ। तो ठीक है बाबा, रात वाला काम करा जाए, आज रात फायदा रही। आज रात में, हाँ। ठीक है बाबा। हाँ, चलो पहले यार बाहर कहूँ घूम लिया जाए और रात में डेरा डारो। ठीक है बाबा। बड़ी मासा काटा है ससुर। ए मनवा, अन्हियर तो होई गवा हो। ए बाबा, बाबा, ए बाबा। का हो रे? तो सोवत है, दिना भर सोए हो, जुनिया तो सोइबो? हाँ भाई। देखन ना है, अन्हियर होई गवा कुलिये, अब तो उठो। ज्यादा रात हो गई रे। दिना बीत गए सोए सोए के। उठो, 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 बताई, उठो। बता, तू बता, प्लानवा बता, प्लानवा। अरे बाबा। हाँ। जैसे अन्हेर होई गवा। हाँ, बहुत रात हो गई, हाँ। जैसे सुबेरवा जौन प्लानवा बनावा गए रहा, हाँ। ओकर का होई? तो रात हो गई, चलो। चला जाए? हाँ, चलो, हल्के निकाल ले, कुल दिन संते चाहे जकरे हियाँ। चलो, जुगाड़ लगावा जको। हाँ। चलो। चलो, चलो, चलो। हाँ, मैं। लो, बाबा। चल। चलो, ऐसन चलो कि केहू देख ना पावे। हाँ, छुप छुप के चलो। हाँ। चलो। छुप छुप नहीं, लुकाए लुकाए। लुकाए? हाँ, लुकाए लुकाए चला। चल बच्चा, चल, चल, चल। आओ बाबा। हाँ बाबा। ये चला। बाबा। और पहले बीड़िया पी लेते, लाओ तो। बीड़िया पीबो? हाँ, लाओ तो, पहले बीड़ी पी ले तो गउँवा के जलाई अजोर देखाई। ये पी लो जल्दी से, जल्दी जल्दी कर, जल्दी निकाल ढाले। निकाली थे बाबा, का परेशान? देखो, छुक से बरबो बा, केहू देखे तो। अब मजमे जलाए, मजमे से। ना बाबा। लुकवा का? लुकवा, चल। बाबा हो। हाँ? ऐसा है, हाँ, कि सुनो, ई हो चकरुअट। हाँ। और चकरुअट उकरुअट राती में ना चलो, आदमी आवा जावा करत है। तब तो इसमें तब अच्छा। ऐसे ना होते से तिरपटे चलो। ऐसे खेतवा की? हाँ। कटल के माँ की? हाँ, चल। चलो यार। देख के चलो बाबा, गिरे उरे ना। बाबा, बाबा। अरे। बाबा, अब तू तो सबका जना दिया। कहन उठा। तू सबका जनाई देबो, हम को हमार पगड़ी उगड़ी खुला जात है। चल, चल बेटा, चल। लो बाबा। चल, चल। चल, भाग, चल। बाबा। हाँ बच्चा। ऐसा है कि पहुँच गवा गया है गाँव में। हाँ? ए बाबा। हाँ। ऐसे खुला देखात है कुल। यही? हाँ। हाँ, ई खिड़की कौनो है? हम तो कही थे ना बाबा, हाँ। ऐसे घुसा जाए, हाँ। होई चाहे जेकर घर हुए, हमरे से का करे का है? हाँ, हमें का अपन काम करके निकल लिए है। बस अब ये ठीक है, चल हम तो बच्चा, तो ऐसे चढ़ तो आगे आता है। हाँ, चढ़ हाँ तो हम बाबा। खींचे। रुक जा बाबा, देखे दो पहले। देख तो। हाँ बाबा, अब कुछ नहीं। केउ ना है, आओ बाबा। हाँ? केउ ना है बाबा, आओ। रुक जा बच्चा, रुक जा। चढ़ाई ली बाबा। ना कर बच्चा, रुक जा। देखो गिरे उरे ना बाबा। रुक जा बच्चा, रुक जा बच्चा, आओ। रुक जा बच्चा। रुक जा, रुक जा। ओ। आओ बाबा, नहीं तो हो, देखो बाबा। बच्चा रे, चला बा। देख के है तो नहीं। केउ देखात नहीं है ना? सन्न मसन्न है। हाँ, सब सन्न मसन्न है, आओ। सन्न मसन्न। बाबा। हाँ बच्चा। ऐसा है, कौनो जागत ओगत ना हुए। सन्नाटा बच्चा, देखा, सन्नाटा, सन्नाटा है। आओ बाबा, आओ। चल, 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 चल। बाजू में आओ बाबा। चल। पल्लवा दिया है। ढकेल दे, टूट जाए। रुका। अरे अब बाबा तूर देबो, बताओ सब खटखटान तब का करबो, रुका रहो। ताला नहीं मारा है। ताला नहीं मारा है। खोल, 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 खोल। आराम से। ए बाबा। हाँ बच्चा। देखात ना है, आओ। चल, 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 चल। चल, चल, चल। चल, चल, चल। चल, चल, चल। Oh no! आदमी जागत है। जागत है? पुर्र पुर्र होत है कुछ। ना, लागत है कौनो डरत है दरियती से। दरियती डरत है? गाल वाले को घर घर। तो बाबा, इतने रतिया कौन डरत है? मेहरारू वारू होइए कौन? हाँ, होइ सकत है तब। हाँ। ऐसा है। हाँ, डरे दियो नहीं। डरे दियो। डरे दियो, हारा गुआरे, पिछवारे हल्ले दियो। खाली कही दियो। हाँ, बच्चा, डरे दियो हारा। डरे दियो, डरे दियो, डरे दियो। संभार के, संभार के। आओ बाबा ना। धीरे चलो, हम क्या हो धई के। देख, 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 कहूँ देख, ताता कुल तो का धरा, कुल देख, कुल भरा है। बाबा। हैं? ई कपटवा वाला पल्लवा हो। Oh no! तिजोरिया, तिजोरिया, तिजोरिया होई। हाँ, ये है, अंदरवा होई। हेर, हेर, जल्दी हेर, जल्दी। अंदरवा होई कुछ। हाँ, तो कुछ बोरा, बोरा चाउर रखा बा, ढक दे के बाहर दे दे। बाबा। अच्छा, no, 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 no. हेर, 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 हेर। हड़बड़ाया, हड़बड़ाया। दाल दर तुम्हारे निहन के देखा तो बहुत जल्दी, जल्दी, जल्दी चल। हे बाबा, चल जल्दी, हाँ। कुछ मोटहने सामान है ठेन। का बाबा भड़भड़ भड़भड़ करे हो? बप्पा हो। हैं? तू भड़भड़ात है वहाँ। का भड़भड़ात है हजनिया यार, तू आओ 12 बजे रतिया परेशान किया, सो का घर में हजनिया भड़भड़ाई, सोए जाओ। अरे आराम से बाबा, देखा तो पहले हुए का। उधरा, उधरा धरा है। चौरा है, चौरा। सुनो, हमार बात सुनो। हाँ? ऐसे कुछ मिले वाला नहीं है। हाँ। जौन ऐसी घरा रहा, देखियो बड़का घर, बड़का घर। हाँ, वहीं कुछ जुगाड़ लागी। चलो, चल, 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 जल्दी, जल्दी, बड़ी टाइम हो, चल, चल। बाबा। अच्छा। ऐसे देखी थे तब तक। देख, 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 देख। देखी में काव धरा है। देख, पहले तो तलवा का तूर दी। बप्पा हो। हाँ। देखो, फिर से बड़बड़ा। अच्छा, चल देख, देखी तो कौन हुए, तब अहने से परेशान किया हमें बप्पा। Oh no! का भड़भड़ावत है? आज देखी तो पैनवा लिहा है। अरे हे चोर हो, तुरंत आप, ए, पकड़, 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 ए, 12, 12, 12, 12, 12, पकड़। ए, अब कहाँ जाए अब तू? हमरे घर में चोर आया है। रुको जरा। हमरे घर में चोर आया। और भागे, भैया पकड़ा, भैया पकड़ा। मारे में दल। अरे, नीचे जात रहे भैया, पहले मार लियो बाबू। अरे, कुल यहाँ जात रहे, सामनवा हमार उठाए। पकड़े में, मारो, मारो इन्हें। मारो, मारो। अरे, ए बाबा हो, अरे बाबा हो। कौन तो पारो मारो? हाँ, मारो, मारो इन्हें, मारो, मारो। वो देखो दादा, अरे कुल लूटे जात रहे यार। बांधो इन्हें, बांधो, बांधो। बांधो इन्हें, बांधो, मैं तो बलाओ, बलाओ इन्हें। अरे भैया, आप पूछो ना। अरे का रुकी मैं तो, हमार कुल लूटे जाते हैं। इन्हें पकड़। हाँ, अरे रुकाई का है, एकदम मदद भोली बाबा है, एकदम लूटे जाते हैं। अरे का सुन ले बाबू, का? अरे का लड़कवा जगाए दी सामान, नहीं तो भैया कुल उठाए ले जाते। और हम लड़कवा का डटबो किया ने। मौर्य जी, सुना जाए, काहे परेशान हो आप? का प्रधान? का? अरे बहुत सिद्ध पुरुष हैं इन्हें। अरे मर्दे सामने लेके ये सिद्ध है भाई, गंगे हाथे पकड़ी थे और तू कहा तो सिद्ध है। अरे यही मेरे के प्रधान है, मैं हमरे गाँव के, का बतवाई लेबो हो? मैंने भोजन कहाँ लावा मेरा भोजन? अब बताओ हमें। नहीं, जैसे सुनो। अरे पहले अरे जीते के तुम्हें कि नहीं? अरे मर्दे सामी, यही मेर के प्रधान हुए, वो कहा थे कि बहुत शुद्ध आदमी है, रंगे हाथे हम पकड़े। हाँ? रंगे हाथे पकड़े हैं, कहा थे कि मने तो वो जो है, शुद्ध है, बहुत शुद्ध है, ये शुद्ध है, इन्हें मारो, पकड़ के, इन्हें मारो, मारो, रसरी, रसरी लाओ, बांध के मारो, रसरी लाओ, लाओ, बांध के मारो इन्हें, मारो इन्हें, मारो इन्हें, मारो इन्हें, अच्छा, खूब मारो, और मारो, रसरी लाओ, रसरी लाओ, मारो, मारो, भाग तो, लठिया लाओ तो, भाग तो, लठिया लाओ तो, भाग तो, भाग तो, लठिया लाओ। हाँ। ए, ए, पकड़, पकड़, पकड़ ले भैया, पकड़ ले, भागे ना दिए, पकड़, पकड़, पकड़ ले, मार, मार, पकड़ ले। भाग गए, नहीं पकड़ पायो। पकड़ का खेदन बल भर, नहीं जान पायो। वो कोई बाबा में जौन दोपहरों कुल आए रहे, बाबा होए। ढोंगी बाबा होए, कुल दोपहरों ये दोपहरों में का आए है? आए रहे। सबसे पहले अरे यार, तब सारे दिना भर ऐसे घूमत है, रतिया के लूटत है। हाँ। और प्रधानों का आज इज्जत बनाई दिया। अरे बहुत हरामी प्रधान है, मतलब का कब्बो के वोट ना दियो। अरे राजनीति मैंने केस पॉलिसी दिया था, देखो कहा थे कि बहुत बढ़िया साधु है। हाँ, हमारा राजनीति करते हैं, बताओ यार, हाँ। आज चूंकि नहीं कहते कि मारो छोड़ पकड़ के। हाँ, पकड़ के और छुड़ावत है, कहते छोड़ दे, छोड़ दे। अरे, ठीक है, हल्ला हो गया, यही लड़कवा तो बड़ा बढ़िया। अरे, यह तो, और डांटत रहे ना बेटा। बैठा रहे लोग किन रहो। अरे, कहाँ डांटत रहे ना, हम कहीं सोई जाते, कहाँ परेशान किया हमें भैया? और आई जौन है जगावा की तो जानो गए उठ के देखे तो पकड़े। अरे, वो इकट्ठा बैठे हुए पबजी कुल खेलते रहे, बैठा रहे, बतवा दे, का हल्ला पे तो दौड़े और देखा के तो दोनों बबुए हुए जो नहीं तो नहीं किया, सब आइ गए भैया, बड़े बढ़िया टाइम पर आइ गए रहा। हाँ, तो तनी देखा कि ऐसे सोए वही जाए तो चला कि। हाँ, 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 ठीक है, ठीक है। रुको बाबा, हम नहीं तो संगरिया। ले रुको, रुको, रुको। अरे बाबा, कहाँ जाबा? अब्बे तो मारे ना, अब्बे मराए दे रहे अरे बाबा, चोरी चंडा। अरे बा। अरे कूट डालिन दादा, बहुत पिरात है हमार। कहीं अब पिरात है हमार, का बताई? का बच्चा? का बताई? काला हो गया, मार में हो रहा वैसे। हाय रे बाप। बड़ी चोट लागे बच्चा, भागो। 300 के रोज मजूरी करो, पेट भरे आराम से। अरे। ये चोरी चंडालाई पर आबागिरी, बाबागिरी पर। सुबेरवा वो करा गए तो हो नहीं सफल भय। हाँ। ये जुनियो नहीं सफल भय। हाँ बच्चा, का करा जाए? बाबा। हाँ बच्चा। तोहरे कस करिया हो गए कुल। अरे वो कुल लाग गए, कुल मार देनी से बसा बास के, हुला बास के। हमके भागे ही लागे छोड़ के, हटाओ, बंद करो। तो मुँहा भाई करिया कैले हो बाबा। हाँ बच्चा, बहुत मारे गए, बहुत मारे। चलो बाबा, भाग चलो, भाग चलो। इनसे भागो। भाग चलो।